जौने के मारा तो बाँट के अलग भएन, अलग भएन कि एक जून बनाइब आ 3-4 दिन खाब। बाकी ई टुढ़वा जौन बा हमरे टुढ़नचवा, ई हम्मे चैन से रहे न दी। वसरी लगाए दिहिन है, वसरी। चार रोज तू खवाओ, चार रोज तू खवाओ, चार रोज तू खवाओ, है नहीं तो। जीव का कचाहिन, अब बनाई, टूढ़ा संती बनाई, टूढ़वा संती बनाई। दोनों जूनी बारक परी हम्मे चूल्हा, अहिजा परे जाए। दोनों जूनी न बारब ना तीनों जूनी बारब। एक टाइम बनाए के धई दियब, गरज होई तो खइहैं, गरज होई तो ना खइहैं। अब तो वैसे ही एक बढ़िया अनाज दिहिन बा, जौन कि खाली हमही भरे के बा। चारों रोज चले कि ना चले हमरे खाए, कहाँ से हम इन्हें सबका खवाइब, टूढ़ा टूढ़नचे का। का अकेला अकेला बरबराती हो, बनवारी के दुलहिन? का कही हो टिकुली काकी, कुछ कहत नाई बैठत है। एक्कै बोरा चाउर, एक्कै बोरा गोहूँ मिला बा, वो भर के नाई, कट्टी कट्टी मिला बा। अब हमरे घरे बंटवारा भा बा कि चार चार रोज तीनों जनी खवाओ बूढ़ा बुढ़ऊ का। त चार मनई के संती जब हम्मे अकेले लागत बा, तब बूढ़ा बुढ़ऊ खइहैं, तब और रसना हम्मे नाई चाहत रहा, हैं? हाँ बच्चा, ई बतिया तो सही बाय, तोहरा रसनवा तो ढेर चाहत रहा, बूढ़ो बुढ़ऊ तोहरे करम खइहैं। मने हमरे में खइहैं, उन्हों सबके करम खइहैं, बाकी उनके सबके खर्चा कम नाई बाटे। उनके सब एक एक रोटी खात ही, एक बार रहत ही तो कहते, "मोटका जीजी, तू ही ढेर खाती हो, हमरे सब एक एक रोटी खाइत है।" त तू मान काहे गयो, हैं? काहे मान गयो? कह दियो कि और राशन हम्मे दियो, तब खवाई बूढ़ा बुढ़ऊ का, नहीं ना खवाईब। हाँ, टिकुलहा काकी, ऐसा कुछ करही के परी। मने जब एक मार हन, तब दखिनहिया अखिनहिया हमरे कहाई कि बड़की जिज्जी हो, हमरा सब जिए खातिर खाइत है। आ तू खाए खातिर जियती हो मोटका जिज्जी, यह मेर कहत रही काकी हो। अरे बहुत गलत कहत रही, ई बात हुए कौनो बात कहे वाली, हैं? नीक भय तू अलग भय होइ गयू है। अब आपन बढ़िया से बनाओ और खाओ, न केहू रुअक, न केहू टुअक। अब का, हमरा बूढ़ा चूल्हा ताकत ही, अब आवत ही है। ला मटकी, ला पास खाई। अच्छा हाँ, एक बात एका ध्यान से सुन लिहो कि बूढ़ा का खवावत त बाटियो, बाकी फ्री मा खवायो ना, बूढ़ा से कुछ ना कुछ काम लई लिया किहो। अब हाँ, बूढ़ पुरनिया होइ गई हैं, बूढ़ा तोहरे, उन्हें कौनो स्टैंडर्ड खाना का जरूरत नाय बाय। हाँ, पुरान मनई रूखा सूखा खाए के रही लियत हैं। अब कवन उन्हें पैरा से डाभी हुए के बाय? जानू हमार बतिया, जन हम कहा चाहित बा मोटकी पतोहिया, तन त समझे। समझ गएन काकी, समझ गएन, हम बहुत अच्छी तरीका से समझ गएन। तू समझावत हो तो हमरे समझ में आ जाता है। अब हाँ अम्मा, चटकीलो बहुत बढ़िया समझावत ही, वो बहुत बढ़िया अकिल दियत ही हम्मे। हमरे भलाइन खातिर दोनों जनी बतावत ही, है ना? बिल्कुल, बिल्कुल बनवारी के दुलहिन, हमरे से तहार भलाई चाहित है। हाँ। अब हाँ, एक बात और कि बूढ़ा तोहरे खाब वाब जब खइहैं, तब कहि दिहो कि एका बर्तन माज वाज के धइ के तब वही लागे जाओ। तौने तहार थोड़ा काम वाम हलुकान है। अक्सरुआ बाटे तो काम वाम कराए लेहैं बूढ़ा तो का होइ जाई? अब हाँ, संझा सुबेरा कहि दियो मोहारा दुआरा बहार दिया करें, और बहार बहार के चूल्हा चौका कइ लिया करें, बर्तन तन माज लिया करें, साग सब्जी काट दिया करें, मर मसाला पीस दिया करें। हाँ, ई कुल काम बूढ़ा से कराए लिहो। तू खाली चूल्हा के लगे बैठ के खाली बनाए भर लिहो बस। अरे हाँ काकी, बहुत बढ़िया आइडिया दिहो, बहुत बढ़िया। ए मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया, खबवा होइगा, होइगा होता दरिया तू खा ले दुई कवर। अब बुढ़वा आवत होइहैं, होइगा बच्चा। ले आओ ले, आइ गई, आइ गई टूढ़ा टूढ़ंचो, आग लाग बाई ही दुनिया इनके, हैं नहीं तो। हाँ, हाँ, बुढ़ाओ, आओ खा जौन कुछ बनाए है। अच्छा हे बच्चा, अब तू खाबो अब परसो, हम चलित बाय, हमार बात ख्याल राखे रहो। अब हाँ, ललकी दखिनाही से अपने बूढ़ा से तनको डेरायु ना, लड़ाई बाजे महिया, अपन हिस्सा हसिया छोड़ियो ना कहूँ, एक कहूँ धूर। हाँ बच्चा, त जैसे तू हमरे लिए बाटी, जैसे ललकी दखिनाही बाटी, चलित बाय, अब तनका ललकी दखिनाही के लगे। हाँ, हाँ, टिकुलहा काकी चलाओ, तब फिर चली आयो। हाँ रे बच्चा, जब तुम्हें जरूरत हुए, हम्मे बलाइ लियो। हाँ, हम तो हाजिर हई। हे बहिनी, हम एक तीर से चार पांच शिकार करित है। चली हन, चली हन अब ललकी दखिनाही के लगे। बनवारी के अम्मा हमसे बहुत जरत रही, हमरे खियावे त काहे तहार पतोहिया ऐसे ही वैसे ही। अब पता लागी कि हाँ, हमरो पतोहिया कैसे ही। हे मटकी पतोहिया, ये टिकुलहा का करे आए रही? आए रही, वैसे घूमे टहरे आए रही, और का करे आए रही? मने तू नाहीं जाती केहू के दुआरे पर घूमे टहरे, वैसे वो चली आए रही। अरे हे हमार मटकी पतोहिया, ई बहुत आग लगौनी है। जब कुछ कही ना, ऊंच नीच कुछ समझाई तो का, हाँ, भला बुरा कही कि ये ऐसे ही, वह वैसे ही, एकर बात मानेव ना, मानेव ना बच्चा, ई बना घरा बिगाड़वाई देत ही, जौन मेर अकिल देत ही सबका। हाँ बूढ़ा, सही कहियो, काहे से कि तहरे निगाह में सब बेकार है, सब बेकार है। तू ही भले नीक बाटियो, आ तहरे ललकी दखिनाही नीक बाटी। ए बच्चा, हमार काम रहा कि हम तुहें समझाए दी, नीक अकिल बुद्धि दी कि एकर कहा न मानेव, बाकी अब आगे तहार मर्जी। अच्छा लाओ, लाओ निकालो तई खाए ले दो कवर। बुढ़ऊ का ना अगोरब, काहे से कि बुढ़ऊ अब आवत होइहैं जब अइहैं जब खाए लेहैं। ला हम खाए ली, भूख लाग है। डलिया पाकत बा, तनी भर बैठ जाओ बूढ़ा, हाँ, कि भीजत बाटियो। अच्छा बच्चा, देर बेर जब मिले जब ठीक बा। पेटवा का गिया तब बुतवा ही परी कौनो मेर। अरे तो ए बूढ़ा, एक बाल्टी पानी नाहीं पी पायो रहा? हाँ बहिनी, कहूँ बुढ़िया दो चार लोटा पानी वानी पी लेत, पेटवा भर जात, तो तिनची कम खाती। हाँ, हमार खबवा तो बचत, तो जौन बचत जौन हम बिहान भे खाए लीत। बूढ़ा टूढ़ा काम न काज के, दुश्मन अनाज के, है नहीं तो। अब हमारे तना खनवा जात बा, एक धरे रही तो हम संझा का खाई लेत, नहीं अब खाई लेत, तो जौन अब रखे बाटे न का संझा का खाई लेत। का बताई? ले आ, ले आ, खा बूढ़ा। अरे ये मटकी पतोहिया, ई का बनाए के धई दिया है? ई दाल हुआ कि पानी घोरे है? पनिये देखात बा दादा। अरे रटिया, ई रटिया हमरा दांते ना कटी। ऐसे, ऐसे तो हमरा खबा में लिब्बा लगाइबो, अब हम जान गयन। एतना देर से हम रच रच का बनाइत बाटे नीक नीक के। हो देखो एनका का हुआ, ई दलिया पानी है, रटिया दतवे ना, मने उ पाथर वाथर के बनाए हन रटिया, तोरे दतवे ना कटी बूढ़ा। अरे बच्चा, अब देखी तो बा कौनो मेर खाही के परी। हाँ बूढ़ा, एक बात बताई दी ता, पहले हमार बतिया सुन ले तो खाए के शुरू करो। खाओ एतना खाना और कम पाई, कम पाई तो पानी पी के पूर कर लिहियो। अब हाँ, खाए वाए का थरिया बर्तन कुल बटोर के माज धोए ढारियो, और बाहर बाहर का चौका उका लगाए लिहो। अब हाँ, और खाब हम बनाए धरे बाटी, तो संझा का चूल्ही ना बारब, उहे खाब धरा रही, उहे फिर सांझी का खाए जायो। ये हमार मटकी पतोहिया, पहिले तो यस नाई रहे, अब कैसे बदल गए, बहुत बदल गए ताए। केहू के सिखाएम लागियो बच्चा, सिखाएम ना लागो, नाई बर्बाद होइ जाबो, बर्बाद। का बर्बाद होइ जा बूढ़ा? बर्बाद किहू तो, तू ही तो किहू बर्बाद, और का करे वाला बा बर्बाद? हाँ, हमहू के तू महाती तो नाई निकरा, वही ललकी दखिनाही, वही जुल्फाही, वही घुघुट्टाही, उन्होंने दोनों का महानी है, तब हमरे मना में दुख लाग है, तो हम बात बिक्री का करन है। अरे नाही बच्चा, ई तू गलत सोचत ही। तू ही है बड़ी बड़कवा, तू ही का महानन है ज्यादा, और ज्यादा कम केहू नाही महानन, बराबर महाइत है तीनों जनी का, तीनों हमार पतोहिए हुए दादा। ए मोरी मैया, ललका जीजी हो, हमसे बुढ़िया तकलीफ देखा नाई जात बा, देखा नाई जात बा। ए मोटका जीजी, मोटका जीजी बहुत सतावत ही बुढ़िया का। का करबे दखिनाही, जब चार चार रोज का हिस्सा बटा बा, चार चार रोज सब खवावे बूढ़ा बुढ़ऊ का, तब 4 दिन में चाहे अत्याचार कैले, चाहे जवन कैले, जब हमरे इनके बरई है खाए बूढ़ा, तब नीक नीक खवावा जाई, और काम एको न करावा जाई। हे अनाज गोसाई, हमें माफ किहो, हमें माफ किहो, हम तुहें बेकार बताई तो बा, बाकी हम का करी, हमसे सरकी ना। हमरा दखिनाही जौन बढ़िया खाना बनावत रही, चाहे छौंका भूजे चाहे ना, वैसे खबवा महर महर महकत रहा। दुइ चार कवर भतवा रोटिया सूखा खाई लियो, एतना मुलायम रोटिया बनावत रही। का कहियो बूढ़ा, का कहियो? अरे बच्चा, कुछ नहीं, कुछ नहीं कहन हम। ए मटकी पतोहिया, लाओ, है दहुआ खनवा लाओ खाई। या, आए गे, आए गे टुढ़ऊ टुढ़ंचू। अब एक थरिया इन्हों का दी। दुई थरिया खाब हमार वैसे वराई जाई, अब यही लागे वराई जाई। ललका जिज्जी, देखा, देखा मोटका जिज्जी का करत ही। इन्हें बूढ़ा बूढ़ा खबवा दिया तो बहुत खलता है, बहुत। हे दखिनाही, मना कहत बा कि बला ले चली बूढ़ा बूढ़ा का, हमरे सब अपने खिया खवावा जाए। ए, काहे परेशान हो ललका जिज्जी? चार रोज खवावे दे मोटका जिज्जी का, तो अपने लोग का खवावे ही पड़ी। ए बनवारी के बप्पा, हम ना खा पाएब खबवा, हमरे चढ़ा बा बुखार, हमें खबवा ना नीक लागत बा, तो ना हुआ तो ले ले, इहे खाए ले, अभी हम खाए ना, खाली तकत है हम। बनवारी के अम्मा, ई तो खाए बैठे तो तू रुआवत काहे हो? रुआवत काहे हो? पहले एका हम्मा बताओ। कुछ नाही बनवारी के बप्पा, कुछ नाही। वैसे हमरे पतोहिया का प्यार देख के हमरे रोवाई आइ गए। कितना हमार पतोहिया महात ही, बनाए के गरम गरम खाब दिहिस ही। बनवारी के अम्मा, तू हम्मे समझाओ ना, समझाओ ना, और तू केहू के पतोह के साथे ना रहो। तू चलो हमरे साथे, हम तुहे लेके चलब कलकत्ता। और बिहान बला के बिटिया का खेत बारी कुल ओकरे नाव लिख दीत बा, और हमहू के तोहरा और बसर बाटब है कलकत्ता मा। बिहान चलो।